लड़की आत्मा रे, हट। नैहरे से हमरे फोन नाहीं आई। आज नवा साल आहे तो फोनो नाहीं करत गई। रच के लगाई के बतियाई लेइत है। हेलो, हेलो, हाँ अम्मी, हैप्पी न्यू ईयर। अरे कैसे बाटू? अउ ठीक ठाक हऊ? जाड़ा ओड़ा पड़ता? अच्छा, बिट्टी कहाँ बाटिन? दे दे रच के बतियाए ले, हैप्पी न्यू ईयर बोल दे तो मोटका खाए खाए ओलरी रही, कबहू न कहीं दीदी के रच के याद कइ ले। हाँ बिट्टी, हैप्पी न्यू ईयर। तोहसी बड़ी होई के हम फोन लगाई, अपना एक्शन मारत की ओलरी रहत हू हमेशा, खाई खाई डेढ़ा रही है। बतियाई नहीं सकतू तू? और तबीयत उबीयत कैसे बा? अच्छा, पापा कहाँ हैं? पापा के दे हैप्पी न्यू ईयर बोल ले। हेलो, हाँ पापा, हैप्पी न्यू ईयर। कैसे है? कभऊ हमहू के याद कइ लेवा करा। देखत ही केतना याद करत ह। आज हैप्पी न्यू ईयर बोले के टाइम आए ते एको जने फोन ही नहीं करा। घर दुआर बटोरत रहे, भाई खलियाने त हम कह रच के लगाई। अरे भौजी कैसे हैं? अरे भौजी बाटिन त दइ देना तब फोनवा। हाँ भौजी, हैप्पी न्यू ईयर। आसमान में चली गई हुई, ऐसे लागत बाटे। आज नवा साल है त एको दाईं फोन कइके पूछू है, हैप्पी न्यू ईयर बोल दे रच के। चला, और बढ़िया बा। अरे मेहमान त एवा पे सोवत हैं। अच्छा, रुका, जात ही तब देई। अरे, इहे रच बहारत रहे, हमके याद कइले ई सब काज नवा साल है ते। हे, हे। का है? है ना, तो सर आज ये फोन करे बाटे, हैप्पी न्यू ईयर बोले भी दे, रच के बतियाइल तैं। हट, जा वही बोला, हमसे समय ना बाटे, सोवे दे हमें चुप मार के। हमेशा काहे किचकिचात रहत है? रोज के नया साल आज आहे त आज बोल नहीं सकत है रच अरे के। तो नया साल होई त आपन मनावा, तोहरे नैहरे वाले काम धंधा ना रहत का कौनो? अरे तोहरे काम धंधा ना बाटे त का सबका ना का? अच्छा हट के चली जा, दिमाग मत खराब करे। ले रच के बतिया। अरे हम ना बतिया, वही बोला जा, जा नैहरे से आपन हैप्पी न्यू ईयर। अरे सरहा जहिन। अरे क्यों भी हो भवानी भखड़े में जा सब, सोवे दे मैं। जाए दे भौजी, रिसियाई गए हन, बतियाई ही न, जाए दे। तोहरा कौनो ठेंग भांग नाई खाए बा। आँख मारे हो लड़की, आँख मारे, आँख मारे ओ लड़की, आँख मारे, सीटी बजाए। दिल धड़काए, ओहो। पे हाय नाम तेरा पुकारे। वो करके इशारे, ओ लड़की आँख मारे। हट। का हो, जब देखा तब हमरे तू आवत सरहजी के बतियाए बिदा तोहरे हैप्पी न्यू ईयर बोले के टाइम ही नाहीं रही। तू पड़ोसी के लेके चपकाया है। का देखा, फालतू मत बोलत जावा कर बेमतलब के। नहीं, हम कहे कि भैया आए हो तो बगले बैठे, ये आए के मेरे लगे बैठ गए, हमारे में कौन गलती है? तो चपकब जरूरी रहा तो है? चपका है, को तू चपका? चपकी रहू। अरे फालतू जिन बोलत जाती हमें है तू नहीं बोलाए पाऊ का? हैप्पी न्यू ईयर बहिनी। हैप्पी न्यू ईयर ना, तू हम ही बोलाए ले हो तू एक आखर। का बोलाए, डगरे में जात रहे, मोटका दिखाए के हम कहत है हैप्पी न्यू ईयर। मनसेधु रच के देखत देरी नाई भवा, मनसेधु का हमरे चपक लहू धई के। मनसेधु नाई है, हाँ। हमार मनसेधु बा, तोसी नी कहे, लंबा तंबा। तोसी नी कहे त तब वो आज चपक लहू धई के मोटकू मोटकू कह के। हम चपकी, हमरे भतार ना आवे का? हमरे बड़ी आँख मारे, आँख मारे लड़की, आँख मारे। हमरे भतारे के देखबू ना, दुई हाथ जीभ लटक जाए, लार चुआई लागे। अरे, बड़े निकवा हैं। त हम तोहे हैप्पी न्यू ईयर बोले आए रहे, हैप्पी न्यू ईयर बहिनी, नया साल हैप्पी न्यू ईयर, आवते में जीव जुड़वाए लू, हैप्पी न्यू ईयर का बोली तोसी? का तोहर जीव जुड़वाए ली है? आउत का चपक लू धाइक मनसेधू क हमरे। बिना देखे बोला जिन किया करा जान। नाही, बिना देखे आए, हम देखे ना तो हई। कोई ये साड़ी देवान का? चाहे जवन देखा, हमार छुआ जिन तू बस। पर कटही कुकुरिया काका काका काटे दौड़त है, प्रेम से बोलत है। का करी ना, कटही कुकुर नहीं होस होई। हमें का पता तू काटे दौड़बू ना तो उबे नहीं करी। तो जिन आवा ना, जा चली जा अपने घरे, के कहत बा आवे के? जात है ये निक्का साड़ी पहन ले, सोचत उमरी के नहीं केहू बा ना, पुरान धुरान पहने ऐसे का? ऐसी हमसी ना आई ना, हमार मनसेधू निक निक खरीदत रहत, पहिरत रहे। हम नदी गाड़ू मिले इन्हें तब बताई, मेहरी निक निक पहने आवत हम मांगे तुमका जे जा। का बरबरात हू मना में? कुछ नहीं। कुछ तो बरबरात हू जरूर। नहीं, का बरबराब हुए, तोहार चमक धमक हमसे देखा ना जात बा, तू देखा ना जात है, अँखिया में से नेबुआ चुआ जैसे एकदम बंद होइ जाए। जहर जिन बोला कर हमसे, जानू। नहीं। जहर ही कहीं बोला, हमसे देखा ना जात। चला ठीक है, जात ही हम। हाँ, तो जा ना तू, का बैठी है, जा चली जा अपन डगर नापा। हट तू बहन, तोहर दुआरे के आए। कबहूँ जिन आवा। अम्मा से बोल दू, आए रहे हैप्पी न्यू ईयर बोले, बाकी दुनिया खत्म, हटावा। अम्मा से नाहीं, हमरे घरे से केहू से नाहीं मतलब। बाऊ जन चपक लहू धाई के ना। जा अपने घरे। जात तो है ये। जा तू नाहीं। पहले बोरा कुल निकालब माई। निकलवाओ तो हैं। आओ जौन निकलबू, हमार निहारत हो। ये नदी गाड़ू कहत है ना, अपने मेहरी से प्यारे ही नाहीं करी। मेहरारू चमकत जैसे ऐश्वर्या राय। का हो भौजी, कहाँ सज बज के जात बाटू? अरे आए रे तोहे सके हैप्पी न्यू ईयर बोलाई। Happy new year. तू सब बड़ा चमकत है हो। अरे का कही जाए भौजी? देखत हूँ चड्ढो प्यार तू चमकत हो। मार दे ठंडी ने चड्ढो हेराइ जाए तोहार। अब देखे के बाद ठंडियो गायब होई है भौजी, तुम्हें देखे के बाद। बिना कोटिया ला अरे कहाँ कोट निकाल दे एकदम, मैं फेंक दे, ले आवा ले। मार ठंडी ने हवा होइ जाए पिछवाड़ा। काहे ठंडी मारे, जब तू बाटू ठंडी लगबे न करे। हम त बटबे की बस तोहई सबे ध्यान नाहीं देता और काउ बताई। ध्यान तो बहुत दे, ध्यान बहुत दिया जात बाटे भौजी। हाँ, काउ ध्यान देता, ध्यान देता त का हम ऐसे रही पुरान धुरान पहिन के? सब न्यू ईयर पे कितना निक निक पहिनत है। हाँ, मोटका के मेहरारुआ, हाँ, हाँ। हम कहइ नाहीं चाहित पर कहि देत है, मोटका के मेहरारुआ, हाँ, हाँ। मोटका कहा था कि हम अपने मेहरारू से प्यार ही नाहीं करित। अरे ओकरी मेहरारू के देखे ऊपर नीचे मार दमदमात रही कि हमसे जान ले देखा नाहीं गवा। अरे केहू और के जान मैटर होय, केहू और देहे होय तो। हाँ, होइ सकत, पर का पता, हम त अबे तक कबहू सुने नाही, पर मोटका लियाइ लियाइ पक्का देत होए। जाए दे, काव कही तोहन सबके, तू सबे अपने गर्लफ्रेंड के खुश रखा जाए और का कहबे करी। ठीक बा भौजी। डगरे से हटा। ठीक बा भौजी, चलत ही फिर, हाँ? बा। रफेल भाई हो, यो ना रेलत की जाबू। अच्छा, हाँ, ना चढ़ जाब ना, तो मूड़क बार कुल झर जाए। आइन बड़ा भतार जाए के नदी गाड़ा बम्बई में बैठा बा। आज नया साल है, सब अपने मेहरी के 50-50 दइया फोन कइ चुकेन, हैप्पी न्यू ईयर बाबू, happy new year darling, baby कुल कइ ना। एक नदी गाड़ू हमरे हन, फुकौनो कोनो काम के नाई। इहन लकड़ी खाली फैलाए फैलाए चला गए हन, ये हमें फूके भी ना। इतना मोट मोट हमसे चैला न उठत बा। दूसरे के देख देख सोचा हमरे कितनी तकलीफ हो, दूसर दूसर मेहरारू अपने मनसेधू संगे मार चपकी है, यहाँ घूमे के प्लान करता है, फलाना जगह। अब के आए, ये नदी गाड़ू फोन करे है, ना बताओ। फोन कइ दिहिस हो। हेलो। हाँ। का बोले? कहाँ हऊ? का करबे? अरे बताई दे। ना बताऊ, रहा तू अपने मेहरारू के साया में घुस के। अरे आवा है टलवा पिछवा हम हई। टलवा पिछवा का घंटा हिलावत है, हमसे बात मत करा, रख दे फोन। रख दिया का? हेलो, मुँह में छेद ना अभी तोहरे, आउब न तोहार नटाई उपार लेत है, जान लिया। तोहार मेहरारू इतना निक निक साड़ी पहनत है, बतावत है हम अपने मेहरारू से प्यार नहीं करित, हैं? बिना प्यार किए इतना चमकत है। आज तक हमें केउ प्यार करे होते, केउ के छोड़ा तोहई करे होता, हम इतना चमकत दमकत रही। आज नया साल है, एको दइया 12 बज के, बताओ कितना टाइम हो गया, हम 12 बजे रात तक जागत रहे, तू हमें हैप्पी न्यू ईयर बोलबा, तोहे फूके से नदी गाड़ू कहा था, हम तोहसे सच्चा प्यार करी थे, तोहार प्यार चला गया भट्ठे कोले में। आजू बाद अगर हमें कहा मिले भी ना, तोहार टांग काट ले, जीभो उपाड़ ले, तोहार जान ली है। अरे तो तोहे का लगा रहा हमरे मेहरारू के सामने ना होई मिले के? तो हमें का पता तोहार मेहर बैठे, तू तो जब देखबा कहबा हमार मेहर कजनी कहाँ गोल बाई रहत है। तोहे बताए रहे जब मिले तो होत कतौ कोइचा काची में आवा करे ना मुहारी चली। हमसे ढेर अब बहस जिन करा, बोला के था बिना फोन किए है, नहीं फोन रखा है। और वो मिले? कल आई है। कौन कहा? तोहार मेहरारू देखे खूब निक के साड़ी पहने रही, उहे साड़ी हमें निक निक लागत रहा। अरे तोहरे लिए साड़ी का पूरा बनारस और का बोलत हिन ओके सूरत वाली पूरी कंपनी उठाई ले आई हम। चुप रहा, खाली तू खाली वादे पे वादा करत है। इतना दिन होइ गए। बतावा का चाहे, साड़ी चाहे? साड़ी चाहे, तू कुछ भी प्यार से दे देबा, नया साल है, ले लेबे और। चला आवा तब साड़ी लेके आवत है बनारस वाली। पक्का? पक्का, पक्का। और तोहार वो मोटकी मेहररुआ? अरे ओकर टेंशन ना बा, तू आवा बस। आज गाड़ी में तोरे गोली मार दे। अरे हम तोहार गोली सहि ले है तो ओकर गोली का चीज है? हाँ, मतलब प्यार करत हो ओसे। अरे यार, अब जाना तू नाम के लिए बस। कहत ही ओके छिनारी तलाक दे दे, आवा हमें लियाई चला, नाही। अरे उहउ रहे त इहउ रहे। कैसे तलाक दे दे? बाप ओकर देहे 10 लाख रुपया, कहाँ से देब हम? हम तोहे जिंदगी भर कमाए खियाउब, तोहार कान कितना बड़ा पेट होइ गया, पैसा बिना खलियान रहत है। अरे तबे हम तोहरो मनसेधू के मुँह देखब हम। हमरे मन से, हम ओकर ना देखे चाहे, तू कैसे बिना देखत? अपन बहिन भी उबा का? हाँ, देखा फालतू की बोला है। फालतू। कहाँ आई बताओ? वही तलवा पिछवा। पक्का ना? हाँ, जहाँ तरजुआ लगा बा। अच्छा, ठीक है, जल्दी आया ना, ज्यादा टाइम हो जाए ना, दू ठो लुक्खा ओहरई गा हैं, ध्यान दी है। अरे लुक्खा उक्खा के बात छोड़ा, तू आवा बस तरजुआ के लगा। ठीक है, आवत ही। आवा, आवा। पर सुना। हाँ। पर हम कुछ ना लिया है तोहे बिना। अरे ठीक बा, तू आवा, छुच्छे हाथे आवा बस। अच्छा ठीक है, रखा, आवत ही। नदी गाड़ू देखी त काऊ लेके आई है ना, हम अगर आज कुछ ढंग का चीज न लिया है ना, इनका खोपड़ी खोल दे फुकौनू के, आजू के बाद मिलहू न जाबे। अरे यार, कितना समय होइ गयो यार, अभी तक आई ना है। मेहररुओ हमार जोहत होए। अरे यार, जो। अरे बप्पा रे, तू कौने कोच्चा माइक बैठ गया? ए, क्या बोला? बोलता यार, गिर गया। क्या बोला? हमें लाइट आई ले तू। का लग गई? हम इधर से देखा था कि इधर से आवत है। देखा कतौ घुसा था ना? नहीं। अरे। ये आए लकड़ी में है नहीं। बताओ, happy new year. Happy new year. हट। निक नाहीं लगता है तू। निक नाहीं लगी? नहीं। जब से तोहरे मेहरारू देखे चमकत है ना, फिर तू ओकर नाम ले लिहू। करेजा में हमरे दहकत ही बा, जान ली है। तोहरे सामने केहू ना टिक पाए, जान लिहू। उ तो हमें पता बा, तब तोहई कई दैया कहे है, सिर्फ मेहरारू लिया है नाम बिना। हाँ, तो जो लड़कवा कुल भसक भकर निकाले जाता, उ पड़ोसी निकारता है ना। अब हाँ, लड़कियन पैदा करी त गाँव वाले कहीं छक्का हवा। बस करा, हमहू तो कह सकत है, हमहू तो लड़के बच्चे कह सकित है। अरे तो पगली, तो भैया के ऊपर का बीते? भैया का? भैया के ना दुनिया कहत बहुत ना कह पावत है। अब भैया के जैसा चूतिया ससुर बतावा, 4-4 साल होई विदेश टिका है। मेहरारू यहाँ छोड़े हन, गाँव भर टहरा था। का लिया नया साल गिफ्टवा? गिफ्टवा? हाँ। गिफ्टवा तो जौन कहे रहू, वही चीज लिया है, स्पेशल चीज लिया है। हम तो ना ही ना कुछ कहे रहे, तू ही कहे आवा लेके आई यही। तो लेकिन स्पेशल चीज लेके आई है तोहे बिना। ऐसे ना मिले बाबा। तब कैसे मिले? ऐसे तो गिफ्ट नहीं मिलेगा। तब कैसे मिले? आँख मुने पहले, आँख मुने। बड़वार बा, छोटवार? अरे बड़वार बाटे, 1.5 फीट के। ए भाई, 1.5 फीट का देता है? अरे गिफ्ट, गिफ्ट। हाँ, पक्का? कुछ देखात ना तो है ना? नहीं, पक्का ना, हम चीटिंग वीटिंग नहीं करित भाई, हाँ, खाली अपने भतारे संगे चीटिंग करित बस। अरे बस ओकरे संगे करे, ढेर लेट करबा, हम खोल दे। अरे नहीं, खोला मत, देत ही। का देता है? जल्दी करा यार, आँख बंद करे कुल अनियरिया देखा। ये ले। अरे मेरी माई, काउ ले आई है? अब अखिया खोले। अरे मोरी माई रे, साड़ी। ई तो सेम हुई में खाई। पूरा 22,000 के साड़ी है, 22,000 के बनारसी साड़ी। 22,000? और का पागल? Hello, hello. हाँ। ते थक दुबई भतार कमात है, कभऊ मुँह तो देखे ना आए रहू। अरे, हमरे चक्कर आ गवा हो। तब अब 22,000 के साड़ी तोहे बिना लिया है, 22,000 के। जब जेगदैया पहिर के जाबू न, तो गाँव वाले कहीं, "कहाँ ऐसन साड़ी पाएस?" हमें लगा ना तू हमसे प्यारे नाहीं करता, दे इतना ते हमरे पगली, प्यार तो तोहसे इतना करी था कि एक जने रहन हवा प्यार में ताजमहल बनवाई देहे रहन, हम तो पता न का बनवाई दी तोहरे प्यार में। तू प्यार में सब ताजमहल बनवावत हन, तू प्यार में हमें काने का इतना बड़ा बड़ा झुमका बनवाई दे। झुमका पहनबू? हाँ। झुमका उमका हमरे कानी मुरी खाल हवई। हाँ, काने 10 रुपये खर्च करे को तो हग देत है। ई 22,000 के हमार दादा देहन है। का पता मेहरारू गिफ्ट उफ्ट पाए हो, कहूँ तू चोराई के लेके आओ, तो हर भरोसा थोड़ी बे। देख, मेहरारू गिफ्ट क्यों? मेहरारू के हमें बिना के गिफ्ट दे बतावे? ई ना, तोहई ना, तोहार मेहरारू अगर नैहरे से पाए हो। ना, ना, हमार मेहरारू ऐसन ना है। माइक मत छुआ। अरे, हमार मेहरारू बिल्कुल ना। एमे माइक मत कौन खाए वाली बात बा? एक बात कही? बतावा। क्रिस का गाना सुनेगा? ले बेटा, उहे हाल बा तोहार। ले बेटा, देत ही गिफ्ट पहिले, नहीं त क्रिस के गाना सुनावत ही। अच्छा, कौनी के आया था, मेरे को देख त नहीं? नहीं, वो खाना बनावत ही घर में, हम इसे बगलिया से आए हैं। हाँ। हाँ। अरे मोरी माई, सबेरवा तो भाई गले मिलत रहे, कहीं कैसे देख लेस तो हो ना बतावत कि मेहरारू अंदर बा। तोहार आदत, तोहार आदत इहे अच्छा नाहीं लागत। तोहे कहे है कि बाग बगीचा में आवा करा मिले। ले साड़ी पौते मान हमें भूल गयो। नहीं। ऐसे ऐसे काम ना चले। तब का? एक्सीडेंट। एक्सीडेंट अब ना, रोज एक्सीडेंट करत रहत है। हाँ? तब का? असली इ त खड़ंजा पे एक्सीडेंट होत है, हाईवे पे एक्सीडेंट करे। नहीं भाई, हाथ गोड़ टूट जाए एक्सीडेंट करत करत। देखा, यह अच्छा नाहीं लागत, हम गिफ्ट लाई ले, समझ लीजिए। अच्छा, नहीं, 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 करब, हाँ। करब, करब, करब। एक्सीडेंट करा बस सीधा। ए, केहू जात का हो? कहाँ? अरे, होइहीं मनई हन काम करे वाली, मनई छोड़ा तू। एक्सीडेंट। एक्सीडेंट। और का? एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा। का भाई? कई दिन के नाहीं नहाए है, पहले ही बताओ हमें। अरे, हम अब नहाए के आवत, घरे से नहाए के आवत है पगली। छी। नए साल पे ना नहाब तो पूरा साल भर ना नहाबे। बार चटचटात बया। अरे, तेल ठोकवाए रहे ना मेहररुआ सब। अच्छा। संझवा के तेल ठोक दे रहे, काहे? क्या होता, हमने ठोक दे होई? अरे, अब का बताई तो। ले जे तू अपने मेहरारू ठोकवाया। तोसे तेल ना ठोकवाओ, दूसर कुछ। शर्म आ जाती। अरे, अकलमंद के लिए इशारा काफी बा। हाँ? तू ऐसे बात कर देता ना, भगवान जाने हम शर्म से पानी नहीं बहाई लगी। अरे, शर्मा मत, अब एक काम करे, शुभ काम में देरी मत करे। ठीक है, अब हाँ, ऐस न होई कि वहाँ हमार तोहार कुछ होत भरे में केहू आए जाए। हाँ, बात तो सही कहा। तब वही हाल करा, चट मंगनी पट बियाह। हाँ। अब एक्सीडेंट हो गया। रब्बा, रब्बा, रब्बा। भौजी। का भैया? ये तू सरसई छांटत हऊ? हाँ। भैया वहीं बथुआ छांटत हन। कहाँ? अरे वहीं चला सरसैया के लगा। हम तो उचार के लेके आए हैं। अरे वहीं चला ला, देखा का करत हन। का करत हैं? अरे रुकी रहा, देखाओ। मनसेधू के ऊपर कोनो इल्जाम लगाया हम यही ने हम वीडियो बनाए के लेके आई है ये। ये देखा, या देखत हऊ? ये नदी गाड़ू गड़ू नैन मटक्का करे। चला आवा। देखी था उनका ना। आवा दिखाई। भौजी, आ देखा, भैया का करत है ना? मजा आवता है। कहो नदी गाड़ू, हमसे प्यार करे खोद मर गया था तू। अरे, अरे, तू, अरे बचावा। तू मिली हो? तो है रह गए रू हमरे मनसेधू के लगे चपकाई बिदा। हाँ? हम का करे छी? ये घसपीटना साथ तो है, साथ हम एकदम लाल कर डालब। ये कहा तुम, ये हम कुछ, आय माई रे। अरे हम कुछ नहीं करे। अरे यार, हमार बतिया सुनबू? हाँ, सुनावा। तोहर भतार हमें खुद बुलाए रहे ने, नदी गाड़ू छोड़। फिर तू चली आओ तब। अपने भतारे के दुबई भेज दे हो, हमरे भतारे साहू ना मटक्का करे। वो हमें बुलाए, मतलब बुलाए ना रहे, ना रहे, हम चले आए ना, देखे ही बैठा रहन, कानी का करत रहन है। नहीं तो है, आज हम तार भूत उतार दे ना, बहुत अरे, अरे मोरी माई, अरे बहनी, गलती हो गई यार, गलती हो गई बा। तोहरे भूत बहुत सवार हो। गलती हो गई बा बहनी, गलती हो गई बा। आज के बाद हमारे घरे अगर दिखाई गयो तो आँख निकाल के धई दे। चल। ये नदी गाड़ू हमरे नैहरे के हमार माई साड़ी दे रहन 15,000 के, ए आन हमका लेके के दे देहन तो का? 15,000 के नैहरे तो साड़ी रे, नदी गाड़ा काहे 25? 15,000 के हमार अम्मी दे रहीन हमका खरीद के, बनारस से गई रहीन, बनारसी साड़ी लेके आई रहीन, तो है दे दे नदी गाड़ू। आज उनका घरे मिली ही ना, तो हम ऐसन कड़ान काड़न न उठाई बैठाई लाए न रही। हम खरीदे रहे हैं, बताओ। हम तो गए घरे मोलियाने, हम देखत ही मार कपड़वा का भवा, कपड़वा का भवा। भैया, यहाँ ये नैन मटक्का कर रहा है। इनका भतार रह गए नैन मटक्का साढ़े से करम दामाद। हाँ, तब जा तू पहले और सुन ला, आज के बाद हमरे घरे दिखाई गयो ना, आँखिए से निकाल ले भाई, बता देते ही। और चला आज नदी गाड़ू को नाहुक बताई थे हम, देखी थे।